देखत ह बहिनी, छोटका हमरे एक काम नाहीं करती, कौने काम में किनारे नहीं जात है। अब बुढ़ियावा उनका कुछ नहीं कहत है कि जाओ बड़की करत है, एतना कुल बहिरो करत है, घरहू करत है, जा तुहू कराइ लीन करो, घरहिन मा कराइ लीन करो, ना बहिरा मा जाओ करवावे तब। लेकिन बुढ़ियावो हमरे कुछ नहीं बोलत है। ए बड़कई जिज्जी, चला खाना बनाओ चले। काहे, तू नाहीं बनाए पउतिउ खनवा? हमहिन खनवा बनाई चारो जुनिया। जा बनाओ जाए खाना, जानिउ आज तुम। अम्मा कहेन है कि जा मोटका से कहि दिया जाए कि बनाए डारे, खाए खाए चौड़िया चली जाती हैं, कम से कम कमवा करिहैं तो कुछ दुबराई जइहैं, नहीं तो जौन हम उनका उठब बैठब भारू होइ जाई। आ हम इतना दूबर पातर हन, हमार तबियतिया नहीं ठीक, तो कहेन तू खाना वाना कुछ ना बनाओ, कोनो काम में किनारे ना जाओ, कुल मोटका करिहैं आपन। ए, जौन खनवा हम खाई, तो खनवा तुहू तो खात, अब हम थोरे खाई, तो हमरे देही लागत है, तुम खात, तोरे देही नहीं लागत, तो का हम का करी? जा जौन करो जाए के, समझिउ? हम खाना ना बनावे ना जाबे। अच्छा हे छोटका, तब जा सरसोइये काटि आओ जाए ना तुम, हम चली थे खाना ना बना लियाबे, जा तुम सरसों काटि आओ जाए के फिर। हम सरसों सरसों काटे ना जाबे, नहीं एक दिन के घामे में हम करिया होइ जाब वैसे। करिया मनई और कतना करिया होइ जाई, बड़ी गोरहर अपने आप का समझती हैं। का मोटका भुनभुनात है? चलो अम्मा बुलावत हैं जल्दी। ये देखो आई गई अम्मा, कहा थे हम खनवे ना बनउबे आज। जा मोटका, खनवा बना लिया जा, बर्तन रखा का मांज धो लियो, कपड़ा धो लियो। इकर तबियत नहीं ठीक, पेट पीड़ा, देखत हो कितना दुबरात चली जात है। कम से कम तुमहिन कइ लीन करो, इतना मोटात चली जात हो। कुल कमवा करिहो तो खोर भो जाए, दुबराई जाओ। और इकर तबियत नहीं ठीक है, जाओ कुल काम कइ लियो आपन। हे अम्मा, ये बड़ी हैं कि हम बड़ी हन? चली हम जौन है कपड़ा लत्ता धोई, आ बर्तन मांजी धोई, चले फिर खाना हमहिन बनाई, कुल हमहिन करी, ये कुछ ना करिहैं। जा जाओ, अब करो जाए, बहुत आराम करी, हम बहुत टहल करेन है, रोजे हमहिन करत रहिन है, अब तू करो कुछ दिन, हम आराम करब। जाओ मांज धो लियो जाए बर्तनवा, आ फिर जौन है जल्दी से खाना बनाऊ, ओकर तबियत नहीं ठीक है, जाओ कइ लियो जाए तुहिन आज। ए छोटका, चलो हम मांज दी बर्तनवा, तू धोए लिहू, चले तनका जल्दी होइ जाई। चलो करवा लेबू, धोवा लेबू बर्तनवा। चलो ठीक है जिज्जी, धोवा लेबे। तोहरे ओरिया से बोली तह तनी देर से, तोहर तबियत नहीं ठीक है, अब तू कहत ही चलो धोवा लेबे, चले तो जा मरो जाए का, हमा का करे का है। चल छोटकिया, तब चल जल्दी, हम मांज दे, तू जल्दी जल्दी धोए लियो तो जल्दी होइ जाए। माई मरे धिया का, धिया मरे मोटे भतार का, वह हाली आरे छोटका करे हैं बहिनी। हम तो कहन कि मोटका कुल कइ लेहैं आपन, देखा फुर्र से चल दिनु, कहिन तनिका भर के चला बर्तन धोवाइ लियो चले, इनके ओरिया से बोलहु लायक नाई है। ए छोटका, ला हम मांज दी ना, अब तू जल्दी से झट से धोइ लियो। ए बड़कई जिज्जी, हम ना मजउबे धोउबे, आपन मांजा धो जानियो। हाँ? हे बहिनी, तब तो बूढ़ा के सामनवा कहे चलो मजाए धोवाइ ली, अब का होइगा? अम्मा के सामने नीक बना चाहत रहिन है, यही नाता कह दिहन रहा, चलो मजाए धोवाइ ली, आपन मांजा धो, हम चलित है, पोय पोय। देखत ह बहिनी, कैसे पोय पोय कहि के निकर लिही हैं। अम्मा के सामने नीक बना चाहत रही बूढ़ा के सामने। अब्बे देखा बूढ़ा से बताइत है, तोहरे सामने नीक बनती हैं, और गई है तो बर्तन मंजाई धोवाई नहीं, हुआं से निकर लिही हैं दादा। अब चली एतना खाची भर बर्तन मांजी धोई, तब जौन है हम चली खाना पानी बनाई चले। हे अम्मा, देखत हौ, छोटका हुआं तोहरे सामने कहिन चला मंजा धोवा ले दीदी, आ हियाँ आई तो कहत हैं कि हम ना मंजउबे धोवउबे, उ तो अम्मा के सामने नीक बने खातिर कहि दिहे रहिन है, हम जाइत है, पोय पोय कहि के निकर लिही हैं अम्मा। बढ़िया तो करिस, ठीक करिस तोरे साथे, हम तो चाहते रहन कि उ ना करे कौनो कमवा, उ आराम करे खाली बस, तुम कुल काम करो, मोटा जौन चली आवत हौ। जा धो बैठ के, खड़ी होई के हमार मुँह ना लखाओ। हाँ ठीक है, मांजी धोए थे, जा तू हियाँ से जाओ पहिले, हम मांज धोए ले आवे। हमहू अब एक्को काम ना करब। चलता ही कहि दिया, अब पेट वेट पिरात है, बहाना बनाए के जाइत है, पहुर के सोइब अब। हाँ, जब से सुबेरे से उठेन तब से कुल कमवा करित है। अब जाइत हमहू सोइ जाब आपन आराम से चुपाई मार के, जेके मन कही ते करबे करी आपन। चलित हमहू अब चुपाई मार के सोइ जाबे। अब जइहें आपन छोटका मरिहें करिहें जाए के। हाँ, नहीं तो जतने करे वतने इनके सबका जौन है आराम मिल जात है। अब मोटका सोइ जइहें आराम से, देखी थे अब काम के करत है। ए मोटका, उठा तो। का रे छोटकी, जैसे तनका में उंघानन तैसे आयु मार चिल्लाई दिहु। उठा, चला बर्तन मांजा चले, जौन चली आई हुए छोड़ के वैसे मांजी नहीं है एको बर्तन, कुरवा है वैसे कुल। ए छोटकिया, बताई ना, हमार पेट बहुत पिरात है, तू फिर से चाची बने वाली है रे। तहार पेट वेट कुछ नहीं पिरात है, खाली जौन है नाटक कई के पहुड़ी है काम करे के ताई। अब खाए के होई ना तो उठ के थरिया भर लील लेबू, तब नहीं तहार पेट पिराए। तुम कुल टहल कर लियो जा, हमार पेट पिरात है और हम खानो ना खाबे आज। अब पेट पिरात तो कैसे खाना खाबे? जा तुम अपन कुल काम करो जाए के। अच्छा हे छोटकिया, तहार चाची बने के नाई मन कहत है फिर? काहे चाची बने के मन नाई कहत है। अब तुहिन लड़का हो आवा करबू कि हमरो नंबर लागे द्या हो। कौनो हम तोह पकड़ के बैठी हन जौन तोहार नंबर हम नाई लागे दीत है। अब बर्तन मांज धो लियो जाए, अब अम्मा से कहि दियो जाए के कि जौन उनका पेट पिरात है, पहुड़ी हैं। हाँ, अब्बा बर्तन मांज धो धै देबा तो उठ के अब्बा लील लेबू आए खनवा भर के थरिया भर, तब ना पेट पिराई तुम्हार। अच्छा, हियाँ से जा, हम ना खाबे, हमार पेट पिरात है, कहाँ खनवा खाबे? जाओ, जाओ, अम्मा से बताइ दियो जाए के, और जाओ, कुल रहल कर लियो जाए, बर्तन उर्तन मांज धो लियो जाए, जाओ। देखत है, ये खांची भर बर्तन है, मोटका पहुना खाए पी के बढ़िया आराम से पहुड़ गई, कहत पेट पिरात है। हम चली कुल बर्तन मांजी धोई चलाई, तब चली कुल और काम करी, खाना बनाई चलाई। हमें तो कहियो नाहीं पहुड़े मिला, चाहे हमार तबियत खराब हुई जाए, चाहे जौन हुई जाए, कुल टहल हमहिन का करे के पड़त घूम घुमाई के। वो तो नाटक कइ के पहुड़ी गई आपन। वो तो नाटक कइ के पहुड़ी गई, अब तू मांजो धो कुल बर्तनवा। तब आवा तुहिन मांज डारे बूढ़ा, कि तुहे नाहीं चाही मांजे का? दुई दुई पतोहन के रहत हम चलब बर्तन मांजब धोइब चले। अरे छोट आपन छोट बन के रहा, मांज धो लियो, वो बड़ी बड़कवा है, वो जौन कह पावत तौन करत है आपन, तुहिन कह डारो बर्तन मांज धो लियो आपन। आ जे छोट रहत इका करे के चाही कुल टहल। काहे कुल हमहिन का करे के चाही? एक्का बर्तन देखत है साफ नाहीं है। अब खात के जौन है उठ जइहैं, तब नाहीं उनका पेट पिराए। अब भाई जौन है काम करत के उनका पेट पिरात है। जल्दी जल्दी मांज धो लिया, तो बहुत बड़बड़ बड़बड़ करा, तू बहुत बोलत हौ। जतने छोट हौ, उतने तू खोट हौ। एतना बोलत हौ कि कौनो जवाबे नहीं है ओकर। ये तो तुहिन मांज डारो जल्दी जल्दी, कि तुहे नाहीं चाही। बहुत आई है बोलत है, जल्दी जल्दी मांज लियो। ए छोटका, यह थरिया मांज लियो। अब तुहिन मांज डारो, हम काहे के मांज ले थरियावा? अरे छोटका, मांज लिए के चाही, एह मेर एतना नाहीं बोले के चाही, तू बहुत बोलत है छोटका, यहू मेर केउ नाहीं बोलत है। हाँ मोटकना, तू खाली बैठ के खाओ और मोटाओ अच्छे के बस, और कौनो काम नहीं है तोहरे। ए छोटका, कहियो हमहू का दीदी उदी बोल दीन करो, हरदम्मा मोटकना मोटकना कीन करत हो, तनिका इज्जत उज्जत हमार तू करबे नहीं करत हो, तू से बड़ी आन तब्बो। कहियो दीदी बोल दे, तनिका सुन के हमरो दिल का खुशी होई जाए कि हमार छोटका हमें दीदी कह के गोहराइन। हे दीदी, लियो तब बर्तनवा मांज डारो तुहिन। अच्छा रहे दे छोटकिया, मांज धो ले बर्तनवा, हम चलित है, बाय बाय। है देख लियो, अपने नैहरे रहन त कौनो काम वाम नाहीं करे के पड़त रहा। अब हियाँ जौन आई गएन, हमार सपना सपना रहि गए। सोचे रहे सुंदर बढ़िया हीरोइन बनब, जाबे ससुरे में बढ़िया सुंदर न काम करे पड़े न कुछ, अब आपन बढ़िया सुंदर बैठ के खाब पियब राज रचब। तउन देखो हियाँ यह बर्तने चौका में जिंदगी बीता जात है हमार, हमार सपना का सपना ही रहि गा। ना बड़बड़ बड़कत यह मना कहती के जबनिया काटी डारी। अब बूढ़ा आई है, ज्ञान दई गई कि छोट आ अपन तो कमा कई डारा कुल, हमहिन कुल करी, छोट आन तो हमहिन ही खटी जाई, मरी जाई यही में कमा करत करत। आ जब तक छोटकिया बर्तनवा मांजत है, तहले के हम अपन हियाँ खनवा खाए ले, नहीं तो जो देख ली तो दादा बड़ा बवाल करे, बोले बहुत हमें फिर। आज निमोनवा बड़ा नीक बनाए रही छोटकिया, बहुत चटक निमोना बनाए है। यह एतना है, लाओ खाए ले जल्दी से। हे मोटका, अबहीं तो बर्तन मांजत के तोहार पेट पिरात रहा, आ खात के जुनी तोहार पेट नाहीं पिरात है, जौन चली आयु खाए खातिर। ई अपने मर्दे खातिर रखे रहन, जौन आए हो निकाल के गोइठी गई हो खाए खातिर। जा उठ के हियाँ से तो। हे छोटकिया, खाली थोड़े खाए ले दे, बहुत नीक रहा, बहुत तेज भूख लाग है। बर्तन मांजे रहियो, जौन तोहे खाए के दे दे, अबहीं तो तोहार पेट पिरात रहा बर्तन मांजत के, आ खात के अब तोहार पेट नाहीं पिरात है, हियाँ से जा उठ के आपन। ठीक है, जाइत है, नाहीं देबू खाए के बहिनी तब। देखत है मोटका नौका, केस खाए के जुनी लइके भाग लिही है, आ कमवा कहि दिया तो इनका पेट पिराए लागत ही, मरे लागत ही भतार काटो। हम अपने मर्दे खातिर रखे रहन, बताओ, आज पौबे न करिहे खाए का। तनका छोटकी पतोहिया गोहराई, थोड़े निमोना रहा रखा ले होते, तनका खा लेइत, भूख लाग है। आ निमोनवा बड़ा नीक बना रहा है, तनका ले आवत तो खाई लेइत। हे दुलहिन, दुलहिन, हे छोटकी दुलहिन। का बा अम्मा? थोड़े निमोनवा बचा रहा ना, वही तनका भतवा डार के ले होती, खा लेइत, भूख लाग गए है। उका बड़कई जीजी लई गई, खाई लिही। बेरवा खाए तो रही हैं, फिर भुखाए गई वह, तबहे तो कहत नहीं पेट पिरात है। बर्तन मांजे के समय पिरात रहा पेटवा, खात के कुछ थोड़ा पिरात है पेटवा। बला तो गोहराओ तो उन्हें तो बताई उन्हें आज हम। ए बड़कई जीजी, बड़कई जीजी हियाँ आवा। का बा छोटका? मोटकना तोहार पेट पिरात रहा, जौन निमोनवा रहा, का खाए लिहू जाए के? ए अम्मा, किंचे भर रहा है, तनिका भर निमोना रहा है, महन कहाँ रहा है, जौन कढ़ैया में लाग रहा है, वह कांच कूच के खाए न भतवा से तनिका भर, महन रहबे नहीं भवा कुछ। जा, अब निमोना नहीं बचा, हमरे भूख लाग है। जा, चाहे प्याज के पकौड़ी बनाओ, चाहे आलू छौंक के लेके आओ आपन, बने कुछ लेके आओ, हमें दियो। जा छोटका, बना दियो अम्मा खातिर कुछ, खाए लिया, भुखानी है। जी, निमोना भतवा तो तू चापि डारिउ है, हुरि लिहू, खाइ लिहू है। अब जाओ अम्मा खातिर बनाइ दियो, चाहे पकौड़ी बनाइ दियो, चाहे आलू छौंक दियो, आ चाहे जौन बनाइ दियो, हम ना कुछ बनावे नवे जाबे, कौनो कामे किनारे हम नाहीं जाबे, हमहू जाइत है आराम करब, जानियो।